का पुजारी, लड़कवा के अपना तो बिहावा तय कइ लिहा सुनाई परा है, अतनी मिठइवा नाई खवायो है। अरे यार, अबहीं कहाँ तय भवा है, अबहीं तक कुल बिटिवा वाले आ देखै अइहैं। अच्छा, अच्छा, तो कहाँ तय करेउ है? अभी तो भइया कुल इहाँ ना बताए पइबै। अरे पटीदारे सारेन का कवन भरोसा, कब जाए आग लगाए दिए। अभी तो तय भई जाई भइया, तब बराती जाए वही लागे। अभी सब ना जानो कि कहाँ तय भवा है, कतना दहेज लेहैं, काव करिहैं। अब भइया तुहैं सबका पटीदार लोगन से का मतलब है? खायो पियो आपन बराती जायो, हाँ, और का चाही? अरे पुजारी भइया, हम तो मजाक करत रहेन, हम का करबै जान के रे। अच्छा तो भइया, अरे कौनो रिश्तेदारिया में है तो बताई दियो। अरे भइया, बियाह गवन रिश्तेदारिया लोगे लगौता है और कहूँ उड़ि के आवत है। अरे उड़ि के आवत है तो ई पटीदार लोगे करही न देते बिहावै। अरे भइया, हम सब यहाँ का करी? अरे ना, ना भइया, तू सब बुरा ना माने हो, तुहाँ सबका नाई कहित है। अरे हाँ, दुइ चार जने गउँवा टोलवा में आग लगावे वाले। वो मटका, मटका हो, अरे तनी पानी पत्ता व्यवस्था करे रहे हो, आज अइहैं बर देखवाबै। अब होइ सके तो बिटियो के लइके अइहैं सथवाई में यहाँ। यही लगे देख देखाई कई कई और लेन देन आपन पक्का कइ लिहो सभे। अरे बाप रे बाप, लागत बा कि यहीं रहे के परी, जाब ना कहूँ, मेर मेर कुल चीज खाए के मिली। तब चलो भइया, हम तो कहित बा चलो सभे, ना तो बन के हम पर थे बकर दे। हम तो कहित चलो भइया सभे, ना तो बन के हम पर देखो आ जइहैं, तो यहाँ ना इनके यहाँ कथरी, ना गोदरी, ना खटिया, ना बिछौना, कहाँ बैठबो सभे, उन्हीं सबका भयंग ना होई। हाँ, हाँ, भले चला जाओ तू सबे। हाँ भइया, हाँ, जाओ, जाओ, अब जब देखो आ जइहैं तो दुइ चार जने तनी चला आओ दुआरवा पइहाँ। अरे रुको यार, कहाँ जाबो? बर देखवन का देख लियो। अरे आ जाए देखे तो भइया के हमरे चार मनई से बैठत उठत है, बोल चाल है, खानदान है सबसे। और वही सारन के यहाँ कवन के दुआरे देखाए ना पड़े। अरे पर प्रधान के दुआरे तनी बैठबो तो नीक लागी। ये ससुरे जइहैं ना पिंडी छोड़ि के लागत है। अब भइया देखो, बुरा न माने भाई लोग, ये पटीदार तो बुरा मानिन जाता है खैर। अब देखो, अब चार ठो मेहरारू अइहैं, चार ठो बिटिया अइहैं, लड़के अइहैं, त कहाँ बैठा रहबा वहीं बूढ़ पुरनिया होई के तू, नीक नाहीं लागत है। अब जब बलइबा तब चला आयो। लागत है पठाई के तब भाई छोड़ी। चला तो सुखावन, अब आवा जाई। अउ बलावे के आशा न रहबै, अब्बे हम चला अइबै। कौनो में माख नाहीं लाग है, अपने बूते चला अइबै। हम बलावे न पठाइब केहू कहियाँ। हाँ, तो बलावे के आशा रही तो केहू पठइबे न करो तो वही न पाई। ठीक भइया, बला पठाया न केहू कहियाँ। हाँ, हाँ भइया, जा पैलगी कहता हो पंडित, पैलगी कहता हो सुखावन। खुश रहा भइया, खुश रहा, जल्दी से नीके सुखे बियाह तय भई जाए। हाँ, हाँ, चलो। अब देखा तनी टुटकी खटिवा धरिया करवाए दी, हमरा तो अगवे बैठा बा भक्क दनी गिर पारे सभे। हाँ, हाँ, चलो जानत हैं वे सार। अरे राम रे राम, केतना भिखारी घुसरिया है घर में। भाग, भाग, भाग यहाँ से नी, भाग, कुल मिले, भाग। अरे भाग के जात है कि नाही? हियाँ से नहीं भीड़ लगा लगा चली आवत है उ। ना देखते है कि एक जनी है कि चार जनी है उ। ना जानी कहाँ बैठी रहे नट्टिन कुल मिली। अरे भइया, हम भिखारी ना हुई। अरे पुजारी के घर कवन हुए, वह पूछत पूछत सबके घरे गया है। पुजारी भइया घरे ना मिलता है, कवन हुए? पुजारी हमही, वही बताओ कवन काम है? अरे भइया, हम आए ना बियाह तय करे, त पुजारी घरे ना मिलता है। जाओ भइया, तोहरे घरा हुए। अरे आओ, आओ भइया, अरे हमरे घरा हुआ दादा। अरे जानत ना है, हम आज सुबेरवा से थरुइनिया कटवाया हईन, त यहीं दुआरवा बैठा रहना। अरे आओ भइया, आओ बैठा सबे हुआ। अरे जानत ना है भइया, चश्मा नाहीं लगाए रहन, त देख ना पाएन भइया, माफ करे सभे। अरे भइया, गलती भई गए, आओ बैठा सभे। अरे कउनो बात नाहीं बा काका, चला बिटिया ना बैठो आगे। अरे खाओ, खाओ भइया, सबे खाओ पियो जल्दी से, नहीं इतना सामान रखा है, खाओ पियो तब आगे बातचीत हुए। यार हम कैसे जाई खाई, कुल खटिवा भरा है। ए भाई, खटिवा बैठा ना जाए, जानो खटिवा टूट है, इतना जने लद के बैठ जाबो, कहूँ बियाह गवन न तय भई त हमार खटिवा टूट जाई, जानो, बैठा त बैठा रहो। बियाह देखे आए हो, ढीढ़ा भरे ना आयो है, चुप मारे हैं खड़ा रहो। बाप रे बाप, एक एक त बियाह करे भरे ना बा, जब सूत समेत खटियो ना रहे। आर बता बहिनी, हाल चाल, घर के हाल चाल बढ़िया है? हाँ बहिनी, समधिन ठीक रहत है। आहा, आहा, ये समधिन ना हुए बहिनी, समधिन हम हुई। लेकिन बहिनी, लड़िकवा के मुखबिया ही नहीं से मिलत है। उ का कहा जात है ना, दिन रात हमन लगे रहत है लड़िकवा, त उ हमारे निहाय त होई गई बाय। त बहिनी, बिटिया काम काज कइ लिया ते ही कुलिया। अरे बहिनी, तू हमरा बिटिया में लिब ना लगाई पइबो। ऊंच नीच, गरू हलुक, कठिन से सरल जवन काम दियबो बहिनी, तवन काम हमार बिटिया कइ के धइ दियई। अलबत तना बहिनी, जबनिया बहुत तेज ही, खरखरी ही जा। और तेज नाहीं बहिनी, खरखरी ही, बतिया नाहीं बर्दाश्त कइ पावत है। और कउनो कमी नाहीं बाय, ससुरन के बिटिया बाय हमार। अरे नाहीं, नाहीं, समधिन सगरव काम कइ लिया थी माँ बिटिया। बात इतना बाय कि जब केहू बोलत है तो चार चटकना मारे बगैर छोड़त नाहीं, और कउनो कमी नाहीं है। अब बहिनी, लड़िकवा का करता है? अरे बहिनी, लड़िकवा त बात न करो, 100-200 रुपया डेली जुआ मा जीत लावत है लड़िका हमार। ससुरन के लड़िका है, यहाँ केहू लड़िका हगी के सोच नाहीं पउते है। हमार लड़िका आजिन से गोली खेल खेल के 2-2, 4-4 रुपया जुआ के बल्लक भर दिया है। बाप रे बाप। अरे कउनो नौकरी चाकरी नाहीं करता है? तोहरा भला भई भैया, जब 200-400 कमाई लावत है, आपन रोजी रोटी चलावत है, त नौकरी से त बढ़िया ही बाय। अब जोर लिया महीना में कई रुपया भई गवा। अरे जितना तोहर बिटिया खर्चा ना कइ पाई, उतना हमार लड़िकवा कमाई लेता है। अरे बहिनी, उ त सब ठीक बाय, जुआ जग्गड़ खेलत है, नीक सूख है, लेकिन त बहिनी पिए पावे ना, ना त आवे संझई ना पिए पाई के बहिनी पीटे लागत, त हरिया धान उठे ना लागी बिटिया ना कि अरे हमरिया। ओ, अरे बहिनी, तोहरा भला हुए हो। अरे नाई पीते, ई सब वकल वकल नाई पियत हमार लड़िका। अरे पियत है त ब्रांडेड पियत है, जवन दिया ही मुड़िया लागे। ई सब लत्तवन वाला काम नाई बा लड़िका क हमरे। बाप रे बाप, इन्हरा कुल त लागत बा बिहावा फिर सहिने उसकाई दे हैं। अब देखा भैया, घर दुआर एकदम से रपा रप है हमार, कउनो ओर खड़ी नाई बाय। खटिया, मचिया, बिछौना, गद्दा, रजाई, हमरे के कउनो चीज की कमी नाई बाय। अइहैं बनकर रानी रहिहैं तहार बिटिया। अरे और का चाहबे करी, बिटिया जिन हुए जहाँ जाए तहाँ सुखीन रहैं। और तनी लड़िकवो का बलाइ दियो, देख लियई। हाँ, हाँ भैया, काहे ना बलाइ दिया भाई। अरे बेटवा कल्लू आई गयो, या देखा तुहें देखा आया है सभे। अरे नास कटाओ, तुहें आ जाओ मिला रहा पिए कहीं, हाँ, गाड़ा दिन हूँ। अरे मोरी माई, ये तो जवन बम्फर बोतल हिया है कि जवन जवाब नाय। अरे भैया, कवन कंपनी पियत हो बच्चा हमार? अरे काका, कवन मतलब हो? जौने से आयो तवन काम करो। अरे बिटिया मुँह देखइबा खोल के, अरे कि ऐसा बैठा है, अरे अब खून था यार। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। मुझे पीने का शौक नहीं, मगर पीता हूँ गम भुलाने को। अरे मोरी मैया, यस लड़का से बियाह त हम ना करबै महतारी। कोहे भतारी काटा कवन कमी बाय लड़कवा मैया तुम्हें देखात है? अरे माई देखत रहा है, सोझा बोतल लगाया है, आई है मरी है पिटिया तक औने दुनिया जाबै हम। ससुर नहीं कहे कौनो मेरा रिश्ता लगायन न हा। जो कहूँ अब से ई रिश्ता टूट तब तहार वही लगे बताइब। ए भैया पुजारी, तनी हमार खटिवा दे देता हो, देखाई सुनाई होई गा हुआ, ता हमरे खें नात बात आए है बैठे कहिया। अरे ससुर, कौने जनम के बदला लिए थमाए? अरे भाई, अब कौन बदला? अब होई गा हुआ देखाई सुनाई तो दे दो खटिवा अब हमार। जा मोरी जिज्जी, काव देख के आया रहा सब हियां बियाहवा तय करे, हमरे समझ में ना आवत है। ना लड़का नीक सुख, ना घर, ना दुआर, ना खटिया, ना मचिया, कौने बैठाई दिया है बिटिया के रे? अरे बेटा, काहे दुखी होत है? अरे दियाबो ना दहेजवा में यहाँ खटिया मचिया तो होई जाई, हमरे दो चार ठौरा बिटिया बैठी हैं, चार ठो नात बात यहाँ बैठी हैं, यही लाने तब ना लिया जाता है कि दहेजवा में जब मिलबई करे, तो कवन जरूरी 72 ठौरा बटुआई के रे? नहीं तो अबली भरे हमरे खें ना जाने कितना खटिया गोंदली आए जाता, यही से मंगनी में काम चलावा जाता है कि लड़का के बियाह हुई तब मिलबई करी लीलार सामान, कुर्सी, मेज, स्टूल, टीवी, सीडी, अभी कौनो चीज व्यवस्था नहीं है। सकरा यही दहेजो माई तो कौन जरूरी लिए के रे हम मैं। मैंने चक्कर पे चक्कर चलाया सनम, तेरे ई तो बियाह भैया कैंसिल भवा अब। अब हम तोरे घरे अपने बिटिया बियाह नाहीं करे के है। इतना पियत पावत है, चार ठो मेहरारू बिटिया देखिए तहाँ गावे बजावे लगी हैं। हमरे भैया यह मेर बियाह खानदान मा नाहीं भवा है, और ना यह मेर बियाह हम कइ पइबे भैया, बियाह खतम, रिश्ता टूट गया भैया आज। लियो ले हार, जौने का डर रहा तमने भवा। तो एक बात जान लियो भैया, हमरे निहायत लड़का ससुर के लड़का कहूँ मिली है ना तुम्हें, जाने हो? हाँ, और जो कहा हीरा यस लड़का पइबो तो पइबो ना, चारो चुरुआ बना ना पइबो कहूँ। अरे ठीक है बहिनी, हम गरीबे धरीबे हम करेबे, लेकिन यहमे लड़के साथे बियाह ना करबे हम। चलो सबे उठ के हो। जान गए सारे नहीं के, दोबारा दिखाई ना पाओ क्यों जने। जान पापा इनका कमाई पीता है हम। चलो भैया, हम तो पहिले वैसे नहीं कहत रहेन दादा, मन में सोचते रहेन कि बिहावा ना हुआ तब नीक रहा, ना जानी कौन मेर घर दुआर है कि खटिया गनरी मांग के लेके आवत है। उठो, उठो, सबे जल्दी से नहीं उठो।